ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बाबा। का भा, किए मर गए? बाबा, चरण स्पर्श। अरे गोड़वा तू धरबे का, एकदम हौल है का? बाबा, समस्या हमरे पाछे हाथ धोए के परी है। कहाँ ही समस्या? बोलावो, देखी हम कैसन ही। अरे बाबा, समस्या कौनो लड़की नाई, समस्या यानी प्रॉब्लम यानी तकलीफ हमरे पाछे परा है। का भवा, गोल गोल ना घुमावो, सीधे बात बतावो। बाबा, हमार हाथ देख के बताई दियो कि हमार शादी कब होई। बेटवा, तोहार हाथ देखे कौनो जरूरत नाई, तोहार तो सकलई बतावत है कि तोहार शादी नाई होई। हम यतना करिया हई का? हाँ, तब का? समंदर को सूख कर दरिया नहीं होने देंगे, समंदर को सूख कर दरिया नहीं होने देंगे। अब कल्लू लगाएंगे क्रीम और बांधेंगे गमछा। इस गर्मी में अब इससे ज्यादा अपने आप को करिया नहीं होने देंगे। जब भगवान वैसे बनाई दिहे हैं तो तोहरे क्रीम लगाए से का फायदा? अच्छा बाबा, देख लियो कि हमरे लड़के कब होइहैं। अरे हरामखोरवा, जब तोर सदिये नहीं हुआ है तो लड़के का होइहैं? बाबा, जीवन में बहुत संकट है। तो जहर खाई लियो। बाबा, कौनो उपाय बताओ। 101 यहर करो। बाबा, छुट्टा नाई है। अरे तो नोटिया दे दियो। बाबा, नोटियो नाई है। यही लिए तोहार सदियो नाई हुअत है और ना हुई। अरे ऐसा ना कहो बाबा, हम उनके बगैर जी नाई पाइब। ई कहे के अख्तियार खाली पैसा का है। बाबा, बहुत उम्मीद से मैं आपके पास आया था, हमको निराश मत कीजिए। अच्छा, अब देखिन ली तोर हथवा, ऐसी कर ऐसी। हे यार, तै सुरती बहुत खात है। अरे बाबा, आप तो अंतर्यामी हो, आपके बारे में जितना सुने रहेन, वहू से एडवांस हो। चुप हरामखोर, सुरती बनाए बनाए अपने हथवा के लकीरें मिटाए लिहे है तै। तुम्हारा कुछ नहीं हो सकता। काहे बाबा? तोहरे हाथ के लकीरें मिट गई हैं। का बताई, ई लागे सुखे काका का। अब वह कवन मेढ़ी काटे हैं तोहार? वनही हम्मे सुरती बनावे का दियत हैं। अब बताओ, वनके सुरती रगरत रगरत हमरे हाथे के रेखा मिट गवा। अपना तो मिटा मुसाफिर हइये हैं, हमहू का मिटाई दीहें। बच्चा, अब तुम जाओ, एक महीना सुरती मत बनाना, उसके बाद आना, फिर हाथ तुम्हारा देखेंगे। ठीक है बाबा, जैसी आज्ञा। तू मजा लिहो सनरूफ खोल, हम नीचे बैठ के कार चलाई। तू घर बार चलायो, हम सरकार चलाई। तू घर बार चलायो, हम सरकार चलाई। अरे बेटवा कल्लू, का करत हो यार? देख नहीं रहे हो बड़के बप्पा, कुल्फी बबर रहा हूँ। उ तो देखेन है तब्बे पूछेन है। बड़के बप्पा, ई बताओ, कुल्फी खाबो? बहुत नीक लड़िका है कलुआ। हे भगवान, ऐसन लड़के सबके खानदान में दियो। देखत हौ केतना प्रेमी है, अपना नाई खाइस लेकिन हम्मे पूछत है। हाँ भैया, काहे नाई खाब? एतनी गर्मी परत ही, कुल्फी खाओ तो बड़ा आनंद आवत है। तो बड़के बप्पा कुल्फिया वाला अबहीं किहे गौवा में गए है, जाओ खरीद के खाई लियो। हे भगवान, ऐसन कलजुगहा लड़के दुश्मनों के घर मा ना दिहो। अरे ठीक है भैया, लइ लियो मजा, कहियो हमरो मुर्गवा अंडा दी, तब हमहू चलनी मा पानी भराइब। चलनी मा पानी? चलनी मा पानी कहाँ भरी बड़के बप्पा? कौन कहता है कि चलनी में पानी भर नहीं सकता? कौन कहता है कि चलनी में पानी भर नहीं सकता? अरे भट्ठ गंवार, उसको बर्फ बनने तक इंतजार तो कर। वाह रे बड़के बप्पा, बहुतै गजब शेर। 1 रुपया के छुट्टा नाई है, नहीं तुरंतै दइ देतेन। नहीं तैं धरे रह भैया, तैं अपने बियाहे में लुटाए। हमरे बियाहे में करेंसी उड़ी, करेंसी। तू ही उड़त हो तो करेंसी नाई उड़ी? तू अबहीं हम्मे जानत नाई हो। बहुत अच्छी तरीके से जानित है। अब बस सात पुश्त उल्टब तो कहबो कलुआ के सम्मान करे के नाई आवत है। अच्छा तै चुप्पे रह, यही मा भलाई है। केकर? हमार। तुहका फुलगेनवा वैसे नाई बेमौत मारत ही। तू हइये है वही लायक। बड़के बप्पा, सही में बताइत है ना, फुलगेना के शकल के एक ठो बकरी खरीद लायन है। बकरी? उहो फुलगेनवा के शकल के? ऊ का करे? उ यह से कि वसे जब हम पूछब कि बताओ बेवफा कौन, तो उ कही मैं। वैसे कल्लू एक बात है, तू कहूँ तनी भर देखे लायक होतेउ ना, तो बदरौ मा चार लात मरतेउ। बड़के बप्पा एक बात जान लियो, बेइज्जती वतने करो जतना बर्दाश्त हुए के क्षमता हुए। काहे से कल्लू केहू के उधार नाई रखते। का उहे पुराना घिसा पिटा डायलॉग मारत हौ? अब बड़के बप्पा जान लियो, खून हमारा खौल रहा है, तो पानी डाले का?